और भैया नमस्कार, का हाल है भाई? ठीक है भाई। और गयो रहा ससुरार? हाँ, गए तो रहा। अच्छा, तो मने त्योहार बढ़िया से मनायो? हाँ, एकदम बढ़िया से मनायो। हाँ, तो मने मुहाने रहा सबे सरहा जो है। एकदम बढ़िया से। हाँ। तब फिर? हाँ, तो हमहू भैया गेन रहा, अब हम गेन मर्दे खाबो किहन। अब हम हे संझवे से नाई खाए रहे, हम कहन अब जाए खाइए है सुबेरवे, अब गेन बल भर खाएन भैया, अब चले लागेन जब बोझा लाई चाउर, और बांध के दे दी, कहीं कोनो कहीं कि पहुना जाए लागे हो जब, तो कल लिहा जाए हो। तो वो जब लइके आई भैया ना, तो हम सोचे नहीं कि अगर मान लो जैसे ई चुप्पे लाई ही धइ दीने, अगर हम लइके जाबे, तो ना होए बवाल होई। अच्छा। नाई जाने, बुढ़ऊ हमरे आए, पता नहीं कहाँ से 5-6 किलो दाल अरहरी लेके चलाए मरते, अतने महंगाई बेचारे लेके आए ओका, और कहें, "भैया हो, जब तू जाए हो, तो ओका लिहा जाए हो।" तो हम कहें, "ठीक है।" आपन वही कोने धरे रहा, वही कोने धरे रहा। सरहा हमरे कहें कि, "तब पहुना जात हो?" तो हम कहें, "हाँ, जाई थे, का करी?" अब वो बेचारो लाए के नोट और पकड़ाइन भैया। अब हम हिये सोचत रहन कि साला नहाए को, नहाए वाला हम बड़ा कुछ डर लागे, मलकिन फोन लगाई दिए। अब वो कहीं ना नहाए धोए तू आयो, तू नहाए बड़ा। अब हे, हम खिचड़िन का नहाता हूँ भैया। नाई हिम्मत पड़ता, देखो तो इतना ठंडी है, ठंडिया कितना ज्यादा है, ठंडिया में यहाँ इतना डर लागे है नहाए करती भाई। लेकिन अब हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हाँ। बनाए रही बरिया, पूड़ी, सब्जी सब। हाँ। बढ़िया से। हाँ। जब खाएन पियन चले लागेन, तो साली सरहा रूप बांध दिन कोहड़ा लौकी। हाँ। कहीं ले जाओ, तो हमू बन्हाए ना हटो, का करी? मुड़े से कहाँ जाई पाई? ढेर, ढेर बांध दी। लेकिन भैया एक बात है, हाली जीव भले घर वाले नहीं जाते थे ससुर में, लेकिन चला जाओ तो जैसे जाना पड़ता, चारों धाम है मर्दे नहीं। चारों धाम, हाँ? सही बात। बहुत महात्मा है। एकदम दिल खुश हो गया। हाँ, भाई ससुरार, ससुरार हुए थे, है नहीं? सही बात। तो ठीक है, हम तो कहते कि ऐसे अठैया खिचड़ी परा करे मर्दे, परा करे, आए? हाँ। तो मजा आवे। मजा आवे, सही। हाँ, तो और बढ़िया है सब? तो मतलब पूरा फैमिली से गयो रहा कि अकेले गयो? नहीं, अकेले गयो। हम तो लड़कों को लेके ना हो, लड़का भी कहिया, तो तीन चार ठो मामी रहे, और सुबह 20-20 दिन आधे रस्तों में हम छोड़े लागे यार। तो वो आई हियाँ बताई थी, तो हम कहने चले लिए, हम घरे बवाल खड़ा हो गया। हाँ, हाँ। लेकिन पैसवा यार, लड़कवन का ज्यादा देती मेहरू है। हाँ, लड़कवन है का ना? ज्यादा देती। तब ठीक है, और का, और भाई बढ़िया है, तो ठीक है, और का, तो फिर अब संझा के यहाँ वहीं मिला जाए दुकानी पर यहाँ, ठीक है? तो ठीक है, और का फिर। मजा तो खूब आवा। और लौटियान भाई, गेन ससुरार से नहीं, ससुरार में बड़ा मजा आवा। वाकई ही ससुरार स्वर्ग के सार है। अब ये तीनों मिला कहाँ घूमत है भैया? का? भैया, भैया नमस्कार। अरे और ठीक है सब? हाँ। तो मने बढ़िया से काम धाम सब करो, देखियो। सब ना बताओ बढ़िया। हाँ, कुछ खवाओ। कुछ खवाओ। कुछ खवाओ, अरे पियाओ। खवाई दे मर्दे। अरे, कुछ तो लेबे करियो हो। सुनो, सुनो, लायन, हाँ। लायन है भूजा उजा दही ना हो, सुनो, चाउर लायन है भूजा उजा ना है। खवाई देब कहियो, तू सब तो घरे खो। छियना बनाओ, छियना। छियना बनाओ, से लौट के आए हो। सुनो, खवाई देबे, तू सब तो घर के होबे करो मर्दे। घर के का, का दुकान देखे नहीं, गाय चरावे गए। आज मैच नहीं खेला गए। हाँ, कमाओ तो सब करो। अच्छा, ठीक है, तब कुछ तो खवाओ। रुपया खवाई देब। अच्छा, 2-2 रुपया, 2-2 रुपया दे दो। 100 रुपया दियो। अच्छा सुनो, अच्छा सुनो, या लो 100 रुपया ले लो, सुनो, और झगड़ा तीनों जने ना करो। या लो 100 रुपया ले लो, और जाए के दुकानी पे यहाँ और कुछ खाए पी लियो, ठीक है? ठीक है, ठीक है, और बढ़िया से नहीं मन लगाए के काम करो। ठीक है। और सुनो, मामी तहर बलाई नहीं, तुमका सबका मतलब हम भेज देबे, और ना होए तो मनसाराम जे भटौड़ी वाले उनके टुइये बुक कराई देबे, ठीक है? और वही पे यहाँ बैठ के और सब जाओ चला, ठीक है? तो जाओ, ठीक है, तब ठीक है, जाओ सबे। हाँ, नहीं, पैसा ना लियो, सबे कुल के मिठाई खाए लियो। ठीक है, हाँ, सब मिठाई खाए लियो। हाँ, हाँ, तो बहुत मिठाई खाए पेटा हो तो हो तोरे सबे। ठीक है, हाँ, मिठाई खाए लियो। ठीक है, अरे हमार ना पूछो तो इतना बल भर खाए। अब नहीं तो भेज देबे, अब की खिचड़ी यही कहा रहे तो तू चला जाओ, तब तो माने नहीं कहा। अगर चला गए होते हो, ना चले तो बिहान चले। तब हियाँ कुल के दिया खत। अब तू जान लो मौके अब चला गए, तो अब, लेकिन अब का बताई, नहाए वाला कितना कठिन नहा, लेकिन अब हम जब नहाए तब मालपुआ के काटी? अरे हम तो अगले सलिया नहाए ना खिचड़िया में, वही तक नहाए, नहाए। हाँ तो ठीक है, नहीं नहाओ, ऐसे गंधाओ तू, ठीक है, और फिर मिला जाए। तो हेलो गाइज, बहुत बहुत धन्यवाद। आप सभी लोग का प्यार दुलार बराबर मिल रहा है। अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो आप सभी लोग लाइक कमेंट करके अपना प्यार दुलार और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और हम सबको अपना प्यार दुलार दीजिए कि ताकि ऐसे नेक्स्ट वीडियो मिल जाए, अच्छी अच्छी से सुपर सुपर कॉमेडी हम लेकर के आप लोग के बीच में आते रहेंगे। तो बहुत बहुत धन्यवाद गाइज।